ई बतावा, ई तोहरे पास ई गुलाब जल कहाँ से आई है? हम खरीद के लिया है, और कहाँ से? खरीद के कहाँ से लिया? क्या हुआ? हमार गुलाब जल बाटे। हमारा कहाँ से? कैसे तोहार होई? ये बताओ, तू बजारे कहिया गई रहू? हम कलिए बजारे गए रहे, काल्हे लेके आए हैं। त हमार आँख फूटी रही, जौन हम नाहीं देखे है? तू कहाँ रखे रहू? हमार गुलाब जल बाटे, हम नाहीं जानी, हमार दे दे। दे दू कहा थे, कहाँ से तोहार होई? कहाँ से होई के? जहाँ से रहा, वहाँ से हमार होई। कहिया तू लिया रहा? हम अपने घरे से लेके आए रहे। अबे हम कलिया लिया आए। कलिया लिया रहू, का ढक्कन देखा। हमार है, छोड़ दे का। देखा ये नया हउवे, तोहार पुराना। नया हउवे, रच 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 के देखावा। ई देखा, पूरा एकर ढक्कन देखा, एकदम खराब होइ गया हो, तो नया कहाँ से? नया सामान लेतू तो नया के नया ना रहता ही। कैसे, कहाँ पुराना होइ गया बाटे, इतना नया है, देखा चमकत हवे, एकदम नया नया हो, कहाँ से तो उससे पानी बहाई चमकबई करे। पानी है अपन हेर तो कहीं जहाँ रखे। आपन हेरा नहीं, हमरे ही बाटे, हमार दा, हमके ना, हम अपन दीदी के बोलाई बबहाई। बोलाई लिया अपने दीदी के, देखी तोहार दीदी का कइ लेती है। मतलब कि जैसे तू हमार ना देबू ना? तोहार ना है, हमार। ई हमरे ही हौ, हमार गुलाब जल दे दा हमके। देखा छोड़ा, हमार झगड़ा मत करा, हमार गुलाब जल हमके दे दा। हमार हौ, कहाँ से तोहे दे दे? कैसे दे दे तोहके? ई हमार हौ। हमार हौ। हमार हौ। कहाँ से लिया रहो? तू कब लिया रहो? तू कब लिया रहो? हम अबे कलिए लिया है। हम अपने घरे से लेके आए रहे। घरे से लेके आ, तू का जनी कहीं एक लिया, तोहार पुराना हो गया है, अबे हम अरे राम रे, सोचत है ना कि जात जवावत अपने घरे, ओकर कुल सामान हम चोरी कई के लेके चली जाए। वैसे रोज कौनो न कौनो सामान मांगे भी त चली आवत रहन कि हमके इहे दे दा, हम ये चीज लगाई ले। बड़ा तोहार सामान ले थे, एक दिन शीशा कंघी दे दो, तोहार सामान ये ले ले है। नाही बतावत है इन्हें। हला ला, एक दिन शीशा कंघी दे रहा हूँ, ताना मार, तू ले ला अपन शीशा। हाँ, तो दई देना, का करे मांगत हूँ, अपन लेके खरीद ना सकतू? काल कहत हूँ ना री। बतावा, ई गुलाब जले का ढक्कन देख पहले, कितना मतलब पुरान होई गवा बाटे। देख, ज्यादा रे जिन मार में बाप मारब ना, गलवा लाल हो जा। देख पहले तो कल ये लिया है, हमार ना पिल्ला काट दे है, तब खराब हो। अब पिल्लवा कहाँ बटवाई करे इनकी पिल्लवा काट दे है से? पिल्लवा ही तो रहल हउआ, ले जाए। हाँ, पिल्लवा तोहरे कपारे पे चढ़ के घूमत आटे है। काट दे है से। घरवा में रखे रहो, घरवा में जाके बैगिया में से निकाल के काट दे है से। अरे अब ई बरवा बांधत है, इस उठा के लेके काट दे। आपन देखी शीशा का कहीं ना खरीद सकती, बड़ी आई है। बड़ी तार का बाप कमाई के दे हैं का शीशा कंघी? ए देख, हमरे बापे पे जिन जाए जाने। बापे का था बात है कि अगर चाही ना तो घर से निकलवा दे, जौन बहुत। अरे राम रे, जैसे कि चापत हऊ आई के, जैसे कि तोहार कमाई खात है, तोहरे में बसी है। पहले जहाँ से आई हो वहाँ अपने घरे दुआरे जा, तू खुद आई के दूसरे के यहाँ बसी हो, चापत हो। काम है जितना तू आई के चापत हो, जितना दिन से ना हमार तो यहाँ घर दुआर, हमार नैहर हो, तोहार कौन हो? तोसे ज्यादा हमरे बहिनी के घर बाटे। बड़ा बहिनी के, तोरे बहिनियों के मार के निकलवा दे। अच्छा, ए दीदी, दीदी। देखियो का करत। रह जा, आवे दे तब बताई। अरे आवे दे तब बोलवाई ले रे, का कर हियां तोहर दीदी? का कर तोहर दीदी, बोलवाओ। तै काल बजारे गई रही ना? हाँ रे, काल बजारे गए रहे, का? तब कहते है कि हमार पैसवा का होई गया? अब पैसवा पाएगा बा, झोटवा उपार कहीं मारे लागत, ज्यादा चोरी लगे। हमार तो झोटा बना बाटे, टाइम लगे खोले में, तोहार तो खुले बा। बना बाटे, ले तो घुमावे लाग गोल गोल ही ना। ढेर बोल मत, ना बोला थी तो ओकर फायदा नहीं। ई बताओ, हमार पैसा का भय मन से? हम का जाने तोर पैसा का, हम तोर पैसा कहीं काल बाजार करे गई रहे और हमार पैसा चोरी कई के लेके गई रहे, हमार पैसा तुरंत दे हमके। हमरे लगे खुदे ढेर के पैसा, तोरे पैसा के जरूरत नहीं बाटे। इतना दिन नाई जाऊ बाजार करे, हमार पैसा चोरी होई गया तो बाजार करे चली गऊ। हम नहीं जानी, हमार पैसा तो तुरंत ही हमके। तो अपन लेके हरदम घूमत रहत। का लेके घूमी थे? बेगिया हरदम टांग के घूमता रहत, कहाँ से हाँ, तब का? दिन भर देखतू ना कपारे पे लेके घूमत रही था। बता हमार पैसा। ई का है रे? कैसन है? देख गुलाब जल तू ले है, ये तब हमसे आके झगड़ा करते, ई का है? अच्छा चला। हाँ? अच्छा चला ठीक बाटे, गुलाब जल मिल गया ना। गुलाब झगड़ा करे के जर खाली हेरत है, चोराई के रखे हो और आओ गुलाब जल बिना झगड़ा करे। गुलाब जल मिल गया ना और पैसवा का भा? काल बाजार करे गए ना, हमार पैसा दे तुरंत। पैसवा तक कतौ रखे हो अभी? पैसा कतौ नाई बाटे, पूरा बैग छान मारे। एक चोरी पकड़ा गया, दूसरा चोरी लगाई ना तब आई झोटा उपार के लथर लथर मारे तोर दीदी। एकर कुछ ना कह पाई है। हमार दीदी तो का करही ना, ओकर अंदाजा तू ना लगाई सकतू। ठीक बाटे, हमार पैसा का बा, हम नहीं जानी, हमार पैसा तुरंत देता ही, हमार पैसा चुराए है। इतना दिन से हम अपन पैसा रखे रहे अपन ही बैगे में, अपन पैसा हमार का बा, हमार पैसा दे तुरंत, हम नहीं जानी। कहाँ रखे? जैसे गुलाब जल मिला वैसे अपन पैसा ढूंढ। अब चल, अब तू पैसा के चोरी लगावत रही, अभी पैसा जब तोर चोरी होइ गेल, हम चोरैले तो सच्चा अरे तो एकर मतलब कि होइ गया, होइ गया ना, बराबर होइ गया। अब जब हम चोर है ये है, अरे जाई बहाने इतना पैसो मिल गए, अब तो काम होइ गए। चल, अब तो चोरी के इंजाम लगाई भौ ना, अब जा। आवे दा, अब कहाँ जाबू तू? पहले तू। ओतना ही लेहे हऊ ना, अब ओतना ही के चोरी तोहरे ऊपर लगवाए, हम दीदी के बुलाए के लिए आई। हमार पैसा दे देना, हम दीदी के बुलाए तुरंत अब हैं। इतना गुलाब जलो मिल गए, पैसो मिल गए, झूठा चोरी लगावत रहे। वैसे ही बताओ, तोर बाप कहाँ बा, उ बुढ़वा? बाप के लगे जाबे तो वहीं से ढकेल दो। तोर तो बाप बड़ा कहा था कि हमार बिटिया केहू के सामान नाई छुअत, हमार बिटिया बहुत नगद बाटे। हैं? छुए रहे तोर सामान, तोर गुलाब जलो मिले, इहे पैसा इतना ही पैसा बा। जब हमें तो चोरी लगाई तो पैसा ना मिले, जो जौन करे को अब कैसे ना मिले पैसा? जो चाहे अपने दीदी के बोला, चाहे तोर उ बुढ़वा बाप हमके कमाई दे रहा, तोर बाप कमाई के हमके पैसवा दे रहा। हाँ, हमार बाप तो के दे रहा, हमरे बाप का भरे? कमाई लेके रखे हैं। का भरे? देख बुढ़वा, अपने बिटिया से कह दे कि हमार जौन पैसा चोरी करे बा ना, हमके तुरंत दे दे हमार पैसा। चली जाऊ हट के, नहीं तो मारब ना उलट जाबू। कैसन बुढ़वा बुढ़वा कर, कैसे रे रियावत है रे? का करी रे बुढ़वा, अपने बिटिया के लिए सहूर सिखाए है एक दूसरे के पैसा चोरी करे। एकर कुछ ना ले, ई गुलाब जले बिना झगड़ा करत रही ना। हे देखा, हम अबे काल्हि के लियाए, देखा आई कत्तो फिर चोराए दे लियाए बाटे। देखा अपन गुलाब जल ना बेगिन धई के हमरे गुलाब जले बिना झगड़ा करत रही। और कहिया से करे सामान के कमी होए लागे रे? हाँ, पैसा हम खुद दे ए देखा, ए देखा, पैसवा, ए देखा, ई रखे बाटे, कत्तो चोराई देहेस। पैसा हमरे बैग में हाथ होत मत डाल। अपने बिटिया से पूछा, हमार पैसा ले बाटे। हम ना ले, पूछा। हाँ, पैसा ले। देखा, वहाँ पीछे चोराई के रखे है। चोराई है। बच्ची निकाल, दिखाओ, दिखाओ, दिखाओ। अरे पैसा ना बाटे, देखता कहीं नहीं है, या देखा या कहाँ बा पैसा। आ देखा हाथे में ले बाटे। आ देखा हाथे में ले बा, चोराए बा, देखा। ए देखा चोराए बुढ़ऊ, देखा। अरे नहीं ले है पैसा, या देखा, देख ले, हमार पैसा देवाई दे। एक काम कर, ओकर दे दे, ओकर दे दे। ओकर पैसा नहीं बा हमार, देखा ना गुलाब जला ले रही है, देखा झोलो में रखे बा, और पैसवा वही देखे। पैसा हमरे बैग में नहीं बाटे, ई हमार पैसा बाटे। ले रहे। एक काम कर, अगर एकर होई तो दे दे। नहीं, एकर नहीं भाई, हमरे पैसा बा। दे दे, दे दे, एकर होई तो दे दे। नहीं बा, देखा भाई। खाई जा अपने बुढ़वा बाबू के मच की तोहार पैसा नहीं बाटे, तोहार पैसा बा है। सब नहीं खाई के। ए बच्ची, केकर हौ, केकर हौ बताओ? ई हमें चोरी के इंजाम लगावत रहे, तब हम ले ले, हमका जब झूठा है हमार नाम बदनाम करत, सही में ले लेत हई। दे दे, अच्छा, एकर पैसा दे दे, जा दे। ले रे, ले अपन। चोरी लगाए सब। चोरी लगावत ही। आपन रखे रहिए, ध्यान न दइए, बताइए के जब गुलाब जल तोहरे जेब बैग में होते, एके काहे कहिए तई रे? आय? चल उठ यहाँ से, हट, हट निकल। ठीक बाटे, उठ के चली जात है। अब है हम दीदी के बुलाए के लिए आई बब। हाँ, दीदी के बुलाए के लिए, दीदी का करे बुलाए के लिए आई? अपने भैया और माई मौसी के बुलाए ले, चली जा अपने घरे। हाँ? आई हमें ताना मारत का था कि यहाँ बैठ खात है, अपना आई के फोकट के खात है तब ना आए। अच्छा महीना से जाए तो नाव ना लेत हूँ, ये आई है दुइये महीना में जात है। बोल ले बुढ़वा, बोल ले। अब भाई जब दीदी के लेके आइब ना, तब बोले ओकरे सामने। हाँ, चल जो हट। हाँ, जो लइका ई हमहू लपट के बाबू संग है ना, तोरे दीदी एक झोटो उपास मारत तोरो। ए बच्ची। जो बोला लिया जे कब। जाए दे, ई कहत रहे ना, या जवन जवन सामान कहे रहो, कुल लेहे आई है, और तोहे बिना साड़ी ओड़ी कुल लेहे आई है ना। सड़िया लिया। हाँ, सड़िया लिया आई, और तोहे कुछ खाए पिए वाला सामान लेहे आई है, और कब यहाँ आने है भाई? देखा, कहत रहन, हाँ, जाई बिहान सबेर में लिया के चला। हाँ, चला जाए दे, इन्हन से झगड़ा जिन लेवा करा करा और मुँह जिन लगावा करा। अगर ऐसे ही रहती ना, तो आज 6 महीना से आके बैठी है ना, अब तक अपने घरे ग होती। उहे तो हमहू कहत है, लेकिन हमसे झगड़ा झूठे करत है ना, नहीं, रह जा, हला है, ले जा अपन ई घरे में धई दे और कुल सामान और बढ़िया से रखू, बक्से में बल्कि रख के, हमरे बक्सवा में रख के ताला मार दू ना। हाँ, सही कहत है ना, इहे चोटिनियन। हाँ, चबिया तू ही ले हो ना। हाँ, तो मार दू, ठीक ना? ले जा रख दे, हम जाते तनी भैंस वैंस बांध देते है, ये ले रहा। जा, अच्छा, तू धई के आवा, तब हम जाब। जा, धई के आवा, तब हम जाब। नहीं, तब वहाँ पता चला, चुराई ले। बतावा, ऐसा नहीं, ऐसा नहीं, अगर इन्हन के ठेकान लागत, तो घरे जाती न अपने, आए के खाए के का कढ़ैया बियाह शादी करे लाए होई गई, न कहिए जाई अपने घरे। और एकरो माई बाप नहीं कहत हैं, लड़का बच्चा, लड़का देख के बियाह करे। ले चट्टनियन कुल ले लइहे, कहिए कि हमार बाटे, हमें कुल चोरी लगा। अच्छा, ले ले, ले ले, ले ले कुल सामान। जब ले इन्हन रहिए, अब कभो आइब न तोहरे दुआरे, जब अरे नाही, पगला हऊ। देबा ना, वो अपने घरे चली जाए तबे आई। अरे जब तक हम आई तब तक ना टेंशन हला। ये ले झोला, ला जा, हम जाते भैंस गोरू देखे, जा। कह दे, समथिया के रखा करत जाओ करा। लेकिन इनका सबके ना रोज इनका सबके समथिया केतनो रखा, लेकिन अपने जगह पे जाबे करे। ए दीदी, कसम बेगो टांग कहाँ जात है? कतौ जात ना है, अब हम चली जाब अपने घरे। तू तो रोज तैयार होत अपने घरे। तोर बुढ़वा जौन रोज हमके ताना मारत रहत है। कथा के? ये जौन कहत है 6 महीना से आइके बैठ के खात है इन्हें। और ओकर बिटिवा जौन बा, ओकर बिटिवा हमके रेरियावतो रही, कहेस अगर ज्यादा बोलबे तो मारब झटवा उपार के गलवा लाल हो जाए। और ओकरे बाद हमार पैसा चोराएस, हमार अरे गुलाब जल चोराएस। गुलाब जल तो मान ले मिल गवा है, लेकिन पैसा जौन रहा आधा चोराई के आधा दे देहेस। मतलब इतना बड़ा उनके बिटियो के ना हिम्मत हो गया है। और बुढ़वा कहत कि जो जो हट हर से, भाग हर से, जो बुलाओ अपने दीदी के, देखी त का करत है। और कहू ना के धरी दे जो बड़ा बड़ा चापत है, कहाँ सब बा? उतना बिटियो बनाई देले। और कहत है, ओकर बिटियो कहत है कि 6 महीना से ही चापत है, लाजो ना लगते दूसरे के यहाँ आए के रहत है। तो उसे पागल रहबे करो, वो भी लगा देख चाहत रहा। तू तई तुरंत चल बुढ़वा झगड़ा कर, हम कुछ ना जाने। चल। हाँ, तुरंत चल। हाँ, चल। चल, देखे तेरे के बहुत हिम्मत हो गया हवा। चल। या बाटे तोर बुढ़वा। ये बतावा, तू कैसन कहा था कि 6 महीने से बैठ के खाता? ऐसे नाई पूछी है कि ई का कहे से? ओसे का पूछू, तो लड़का हो। ई लड़का हो कि लड़की हो रे? अरे मतलब ओकर, तू तो बुढ़ाई गया है ना, लेकिन वो लड़किया हो महीने, ओकर ना समझ में आवत, मतलब कुछ तोके गलत कहू दे होए, लेकिन तोके समझ इनके हम कुछ ना कह रहे दीदी, ए हमके कहत हन कि लाजो ना लागत, दूसरे के यहाँ के 6 महीना बैठ के खात हइन। और कथक लाज लागे? अच्छा, ई बताओ, ठीक है, छोड़ झगड़ा हमसे जिन कर, पहले ई बताओ, झगड़ा ई ना, कहे थे दूसरे घरे आइबा, दूसरे घरे आइबू। और केकरे घरे आई है? और हमार घर ना हो? घर हव ते एक दो दिन बिना होत है, 4 दिन बिना होत है, 6-6 महीना से ना आए के बैठे तोहरे बिटियो के ना एक दिन दो दिन बिना घर होत है, 6 महीना उ तो तैयार हवा जात है आज। तो चली जाए ना, ओकर तो बियाह शादी होई गयो, अब जाए ना तो का करे, यहाँ तांडव करे। तोर कहिया बियाह होए रे? देख ले दीदी, देख ले। उ तो जाबे करे, उ तो रोज तैयार होता, ओकर बेगर भतार जब रही ना पावत है तो जाबे करे। ए देख, ज्यादा जिन बोला कर, समझी? ज्यादा का ना बोला। हाँ। बहुत सही दीदी, बहुत अच्छा, हाँ, बहुत सही, बहुत सही। तब तो तहू ही भतार खोजे होबी, तबे यही 6 महीना से रहत है ने। हाँ? काहे से तू ही भतार हा ना, तो तबाई, तबाई। उल्टा ना बोली जी, नहीं तो हमारा मारे आवत है, समझ गई? पहले एके पूछ, ये करे, तोर गुलाब जल चोरी भरा है ना? हाँ, गुलाब जल चोरी करे। बैग उतार, बैग उतार। बैग, बैग कुछ ना उतारा। उतरवाओ एकर बैग। चुराए होई तबे कहा था। बैग उतरवाओ। हाँ, दीदी तई ही बताओ, दीदी तई बताओ, तोके हम बताए ना कि हमार गुलाब जल मिला है। और बैग, तई बैग उतरवाओ, अब हाँ पता चले, बैग उतरवाओ, ले बुढ़वा। हाँ, ले। अब देख, एक करे देख बैग, देख, निकाल ले, निकाल, दिखाओ, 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 बैग दिखाओ। देख, देख दीदी, आधा गुलाब जल चोरी हो गयो अबे, जबकि नया खरीद के ले आए आधा रहे। निकाल के पीन आई ना, आधा, आधा पीन में से। अरे भगवान, दीदी, वाला चीज है, अमृत है। के गाले में लगाई जात है, पीन आई जात है। करे गुलाब जल हो ना? हाँ, गुलाब जल हो। तो जल पी जात ना, जल पानी कह जात ना। लेकिन ई गाले में लगावे वाला जल बाटे। तो हम बतियाए ला हटा, हमें जाए दे। और हमार पैसा चोरी करे रही, हमार पैसा चोरी करे रही। रुपया तो रहा रे? 800 रुपया हमार पूरा रहा। बैग में देख, उहे देख। कार कमाई देता नहीं, चुराइबे करिए ना। काल गए बाजारे, ले गए चुराई के। और दीदी, अच्छा तही बताओ, इतना दिन बाजारे ना गई, और हमार पैसा जैसे चोरी भवा, वैसे बाजारे चली गई। ए, हम 2000 रुपया दे रहे, समझे? तू चाहे कितना दे ते आपन चेक कर, ते आपन चेक कर। ते आपन चेक कर, चेक कर। 2000 तू दे रहा ना? हाँ। तब हम सोचे रहे कमाई, कमाई ये करत हन का? ये तो कमाई देत हन बाऊ के, बाबू देत हन बिटिया के, बिटिया ते उड़त जमत है। देखा, ज्यादा बोलू जिन, कल खाली ले दीदी, तही गिन, हाँ, गिन, पकड़, गिन, गिन कितना, हाँ, गिन, बहुत होए तो 300-400 रुपया निकले। हाँ, अब हाँ पता चले। 800 रुपया हमार पूरा रहा। ना, हम चट्टिन पैदा करे है, ऐसे ना आई हो, बतावत हो बुद्धि। जब बाप चोर है, बेटे भी चोर होबे करे। ए, देख, ज्यादा बोली जिन, बता देत हई। रुक, उस तरह गिनत है, रुक। गिना अइबे ना करत, हम गिनत है ना, बात खुदे पता चल जाए। हाथ गिन। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। अरे, ई का? 800 चोरी भरा है ना? 800 ना रहा, 1000 रुपया रहा। देखा, बात बदलत है। है पकड़ और है बैग आपन पकड़, समझे? आई है चोरी लगा भाई। काहे? जब तोर ना कुछ चोरी भवा, तब काहे कहत है? दीदी देख, तोके सही बताई ने, ई हमार निकाले रही लेकिन सामान, और रोज हमसे एक ना एक सामान मांगे आवे, कतो आपन शीशा दे दा, कतो ककही दे दा, मांग के लेके जाए तो हमके दे देत रहे। सामान ये चोरी ना भवा ना। सामान चोरी करे रही, के जान, होई सकत है बाद में लिया के रख दे होई। आधा गुलाब जल खतम होई गवा बाटे। आधा गुलाब जल खतम होई गवा बाटे। बाकी सब बड़का ना, हमारे बाकी सब बड़का ना। हाँ। हाँ, तो मैं ताला नहीं मार सकती? त केतना रोज रखबै? जे रोज रोज बार झारे के होत है, रोज रोज लगावे के होत है। बैग सुधा बड़के बक्से में रख देवे का, ताला मार देवे का, जब निकाले को बैग निकाल के तैयार हो के फिर रख, फिर ताला मार दे। इतना दिमाग होए, बकचोद नहीं थे। मतलब तो हाँ, अब हमही कहा। चला ठीक बाटे, अब कौनो बात नहीं, हमही गलत है ना, ठीक बा, ठीक बा, हमही सब जने गलत कह ले जा। पहले सुन, जब जानत ही उनकर बिटियो हाफ दिमाग खाओ ना हूँ, हाफ दिमाग के हैं, तो का उमन ते हाफ दिमाग के बनत है? हाँ? वैसे भी हमरे बुद्धि तो ज्यादा बा। हाँ, सही कहत है दीदी, ओनने के चक्कर में हम झूठे आपन दिमाग खराब करी थे ना। चल अच्छा ठीक बाटे, अब ना, अब बक्सा में मस्त रखब, रोज जब जब लगावे के हो तब वही बक्सा में से निकाल के तब तब लगावा करब। झगड़ा जी कर, उनके ने मुँहे जिन लाग करे एकदम। झगड़ा उगड़ा ना करे रहे, वही हमके कहत रही कि जो बोलाओ तोर दीदी देखी त का करत है, और ओकरे बाद उ बोले तो उहू के घरे से निकाल देब। तो उनके बाप महतारी हट जात हैं उनसे, तो हम और तू का हो? तू हुक तो कहत रही कि अगर वो बोलही तो उन्हों घरे से निकाल देब। हाँ, तो निछबे करें। चल अच्छा ठीक बाटे। है सौतने से। हाँ, सही कहत है दीदी। चल अच्छा ठीक बाटे अब। हाँ, ताला मार दे ओकर धइ के। हाँ, हाँ, अब से रोज रखब सामान आपन ताला मार। चला, तब दीदी घरे नाई जात हई। नाई, जब बैग टांग ले आए तो जा सकत ही, चल जो। घरे का करे जाबे, यहाँ तोहरे संगे रह सकित है ना, अब इतना दिन। तब का बौरत, तब ले जा धरा, बकचोद नहीं पागल। सही में हाफ दिमाग के हम। का कहू है? उ ओन्ने कहे है, हाफ दिमाग के। हाँ, हमके कहू है, हमरे इतना दिमागदार केहू नाई बा। दिमाग के हो, ओन्ने के कहा, बकचोद नहीं पागल। इनके